अरे गाँव गाँव बिजली का तार दौड़ाएंगे और जीत के चुनाव हम नजर नहीं आएंगे। नेता, बोतल प्रसाद नेता, जीत के देंगे सबको धोखा, चुनाव निशान लिट्टी चोखा। जीता हम चुनाव, चुनाव जीता हम, है कोई दम, कोई औकात है हमरे आगे कि आज खाए? उतरिए, उतरिए, गिड़गिड़ा मर गए हैं। जो जीतना पे है, चुनाव तो जीता हम, नेतवा फिर से जीती, 5 साल राज कीसी, फिर राज करी। यार, गाँव वाले चूतिया होता है, गाँव वाले चूतिया होता है। रहते मुर्गा दारू खवाई के चुनाव जीतते रहे। आय, नेता, बतला नेता, 5 साल राज के फिर राज करबे। आय, क्रिक काका, क्रिक काका। आवत है दादा, कौनो लायक नाहीं लागत है नेता। बाप दादा रहे तो जान लो होइगा कौनो मेर, नहीं तो यहो ना होत। अरे चलवा। ठीक, ठीक, हाँ? ठीक, ठीक है भाई। अरे ना। इधर आ। अरे रुक जा, रुक जा मालिक, रुक जा। पोंछ दी तब बैठा। अरे पोंछ दी। बताओ ना, इसको बता रे। तो नेता बेइज्जती करी है। घरे में बेइज्जती तो काहे कोई देखी नहीं। कोई ना देखा, कोई ना देखा दिखाई जी। बैठो, बैठो। बैठो। बताओ ना, हाथ धो, गंदा आदमी हो, तो फिर नहीं, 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 अरे कुछ नहीं लगा। ए, तब तो एक हफ्ते में एक दिन नहाई थे, रहू नहीं हम। ए, हाँ, बताइए, हाँ, इधर चल, चल। हाँ, ठीक है। तो देखा टूट गया यार, गिराए रे दादा, रे दादा। आहा। है? अब कोई आगे पीछे है ना हमारे? हमारे जूता। अरे, का मतलब? रुक जा, रुक जा, ठंड हो जाओ, ठंड हो जाओ, ठंड हो जाओ। अरे, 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 तू मारा रे, मेरे बाबा, अरे, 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 मंदिर वाले जाओ, मंदिर वाले जाओ, मंदिर वाले। अरे, बाबा, अरे। A few moments later. ना, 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 ये पा ना बैठब, अब गरे हन, हम यहाँ बैठब। यह जब बैठे तो कुछ ना कुछ घटना घट जात है। हाँ, यहाँ बैठब। चलवा, तैयार हो गए रे? हाँ, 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 विधायक जी, आज तैयार कौन हैं। क्षेत्र में चले थे? चलो, इस क्षेत्र में चले गए। अच्छा, वाजन लगल, जहाँ नहीं वगैरह। चलो, बताइए, काम करो कि 200 मोटरसाइकिल मंगवा लो। हाँ। 200 मोटरसाइकिल तो बढ़िया रही प्रचार प्रसार में। हाँ। ऐसा करो कि ये बस 100-100 रुपये तेल लगवा दो और 100-100 रुपये उनका बांट दो, है ना? इतने में का होई? काहे? 500-500 रुपये दे, जमाना उलट गया। नहीं तो पीली लीली, पीली लीली। अरे, हाँ, तो विधायक जी, सुनो। हाँ। वो मर गए। हाँ। जो धनिया देके कनिया खिलावा रहा। अरे मर गए यार, आज पूरा दिन खराब हो गया। एक तो सुबह सुबह तू जरा दो, पता नहीं क्या देख के हम उठे ना। अरे, बिछड़ा गया, दिमाग खराब हो जाता है। अरे दादा, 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 क्या करें? काम, काम, काम। Cycle, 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 cycle. अरे साइकिल, साइकिल, अरे बाप रे, बाप रे। ये का करत? ए, साइकिल, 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 साइकिल। हाँ, का हो, का हो, का हो? नेताजी, ये का करत? अरे कुछ नहीं करत, टास लग रहा। और बताओ, का है, बताओ, का समस्या है तो है? हैं? हमरे घर के सामने जौने नाली बहात है, अभी तक बनवाए ना, तुमरे चेला के 5000 रुपया दिए रहन हम। ई का कहत है? धीना वो पैसा तुमसे दिहन है। अच्छा, हम सही करवाई थे, नाली वाली सब सही हो गई, सब साफ हो गई है, ठीक है। और कोनो दिक्कत है, और समस्या है कोनो? और का? का बताओ? जो मंगरू के जो लड़का है, हाँ, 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 वो हमारे खेत के मेड़ काट रहे हैं। मेड़ काट लीजिए? हाँ। भैया। अभी होएगा एक दो दिन भा है। ये रुको, रुको, हम फोन लगाई थे दरोगा, सब बोली थे। बोलो। हेलो, दरोगा, बोतल स्पीकिंग। अरे बोतल नेताजी बोली थे। हाँ, अरे ये कही थे कि हमारे गांव में ये है, खेत के मेड़ काट दिया गया है, हैं? और जल्दी आओ, रिपोर्ट लिखाओ। हाँ, ठीक है, कितने लड़का रहा? मंगरे के। सुनो, ढोरे के पतो है, ठीक है, उनको मेड़ काट दिया गया है खेत के। हाँ, मंगरे लड़का काटे सी, ओका आओ सही कराओ जल्दी, ओका निपटाओ, मामला निपटाओ। ठीक है, ठीक है, ठीक है, बता दिया ना, तो जाओ, हम बता देबे, जाओ, सही होगी सब बात। नमस्ते जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जाओ, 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 जाओ। हेलो, दरोगा, बोतल बोली थे। हाँ, अरे सुनो बताई, कुछ तो करे जरूरत ना है, मेरा नहीं कटवा रहे, परेशान ना हो, ठीक है? यहाँ जरूरत ना है। अरे मंगरे बहुत खास आदमी है, खातिर दौड़ भाग, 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 भाग करत है। हाँ, चुनाव में बहुत दौड़ा है वो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, तो अपने हिसाब से देखो, ठीक। बहुत बड़ा दोगला है। दोगला उल्टा पैदा बांध रे। हाँ। ओ, ऐसे चल, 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 थोड़ा चला जाए, चलो, चला जाए, क्षेत्र में चला जाए, मोटरसाइकिल निकाल चला जाए। ठीक। हाँ, ठीक। हमारा नेता कैसा हो? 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 आम लागे रे। अरे, ये चुनाव मारे डारे तो आम मारे डारे। हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? हमारा नेता, इनसे चलो मिल लेते हैं। हाँ, मिली? हाँ, मिल ले, मिल ले, चलो। हाँ। देखो, इनसे मिलो। अरे भैया, देखो, जिताए दे लिट्टी चोखा, लिट्टी चोखा। अरे भैया, ये कहाँ अरे लिट्टी चोखा। अरे नहीं भैया, अरे गोड़वा छोड़ो। मंदिर के तरफ हाथ उठा के, मंदिर के तरफ हाथ उठा के, अरे हाँ भैया, हमारे बोल रहे थे मंदिर के कसम खा के, भाई। अरे मंदिर के कसम भैया, बताओ तो। जिताए दे, जिताए दे, जिताए दे, सबे जिताए दे दादा, जिताए दे। लिट्टी चोखा हमारा चुनाव निशान है, ठीक है, सबे देखे रहे भैया, सब जिताए दे हमने। जिताए दे। हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? चलो, बीच में 15 वोट हैं उनके। 15? हाँ। तो चलो, हाँ, चलो, मिलो, चलो। देवी जी। अरे, प्रणाम, प्रणाम, नमस्ते। आइ गयो तू फिर? आय? आइ गयो तू वोट मांगे फिर? अरे देखिए, लिट्टी चोखा चुनाव निशान है, वोट दे दियो। 5 साल तो चले गए रहे, आया फिर से वोट मांगे। 5 साल में अरे बहुत विकास भवा, देखन ना, टंकी लगवाए दिहा हन, यहाँ नाली है। बेकार है। काहे? हाँ, टंकी में पनिया ना आवत है। वार्सल गिर गया। वार्सल गिर गया होई। अच्छा। हाँ, वार्सल गिर गया होई। 5 साल बाद आए हो, अब याद आवा है देवी जी। देखो, देखो, वोट दे दियो, वोट दे दियो। हाँ। है, बहुत जिताए देबे। हाँ, पूरा काम आशीर्वाद बना रहा है। तू बोलबे ना, तू चला। काहे चला ना बोले? हम पहचान नहीं कौन किए हुए। अरे ढोलक पतोह है। ढोलक पतोह? हाँ। नलिया खत्ती आप आ रही? हाँ। अरे नलिया भाई, तो समस्या रह गई, हाँ? हाँ, 5 साल से कही थे, 5 साल से भीतर 5000 रुपया ले लियो, आज तक सही कराए नहीं। अरे नहीं, सब सही हो जाई, अब की जिताई दो। आपके मौका ले दो। बिल्कुल, बिल्कुल, ये पा संगमरमर के पलस्तर लागी, ये पा, ऐसे। एमा साग, हाँ, लेकिन ना, ये संगमरमर लगवाई देबे यहाँ से। भाग जाए, इतनी ज्यादा बखलाओ ना, बहुत बोलत हो। अरे, ऐसा नहीं कीजिए यार। ना, बोतल इनके। हाँ, बोतल प्रसाद, बोतल प्रसाद, चुनाव निशान लिट्टी चोखा। आप 5 साल बाद भारी मत करिए। अरे, 5 साल आप लोग के आशीर्वाद से बहुत बढ़िया चला है, और 5 साल और जिताई दो, बहुत बढ़िया चली। अब सब बदल देंगे, पूरा क्षेत्र का नक्शा बदल देंगे हम। हाँ, ये टंकिया में पानी आवत है ना, नलिया टंकी में का दिक्कत है? सही करा है। गिर गया है। वार्सल गिर गया है। है, वो सही करवाओ, सही करवाओ, उसको फोन करके सही करवाओ, ठीक है? सही करवाओ। हाँ, आप वोट दीजिएगा, है? वोट दीजिए। नलिया भी सही कराई, 5000 रुपया दे दिए रहते हैं। अरे, तत्काल प्रभाव से कार्य होगा उस पर। 5000 रुपया दिए रहे हैं। अरे, ठीक है, चलो, कोई दिक्कत नहीं है, तत्काल प्रभाव से उस पर काम होगा, ठीक है? हाँ, आप वोट दीजिएगा, ठीक है? वोट दीजिए हमको। रुका रहो, आई थे। आओ, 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 आओ। रुका रहो। गंवार होते हैं, गाँव वाले को जान थोड़ी ना है यार। जान तो है। हाँ, सब चूतिया बनाई के वोट ले लिया जी। आवे तो घर में गए कुछ लाओ, ऑटोग्राफ रख लिया सबकी, हाँ। अपने फोटो तो खिंचाइए नेताजी के साथ। हाँ, ठीक। रुक जाना ही, नेता कब्बा बताई था। फेसबुक पे मैं खोल ली, फेसबुक पे मैं ऑनलाइन गई, लाइव चलाई ली। हाँ, चल बाबा। हाँ, चल तो गवा। हेलो फ्रेंड, आज दाना रानी चाहे तो सब में जुट जाओ, सब में हमसे जुड़ जाओ। और जो है कुछ आज बहुत गंभीर समस्या तो सबका दिखाई थे। हाँ, बताई थे, आओ, आओ दिखाई थे। फोन, अच्छा, नंबर ले, 99। नंबर नहीं, यहाँ देखो, लाइव आए हैं ना आज हम। हाँ। तो लाइव आए हैं? यहाँ देखो। लाइव? हाँ। ये का हो? देखो, चेहरा देखो, 5 साल बाद आए हैं वोट दे। हेलो फ्रेंड, आज हमरे घरे आए हैं 5 साल बाद, दे वोट मांगे। ये दे, ये नेता। ये देखो। दिखाओ, पूरे दुनिया में लाइव चलत है। लाइव? देखो, हाँ। आज वोट मांगे। ये का हो? ये लाइव आए हैं ना आज हम। हाँ? और लाइव जितना बहराइच, नौगढ़, श्रावस्ती, बलरामपुर, जितने जगह से हो, अयोध्या, जितना जगह से हो, सब जने आए जाओ। ऑनलाइन हम आप लोगों का लाइव दिखाई थे। ये देखो, 5 साल बाद ये नेता आए हैं, 5 साल बाद वोट कहा था मांगा था, वोट दे दी इनका हम। 5 साल से कुछ नहीं देखा। यहाँ का है, दिखाओ, इसलिए हैं। हाँ। हाँ, देखिए, नीचे करिए इसको, नीचे करिए। नहीं करते हैं। हाँ, ये देखो, कल का समझ रहा का हमारा गवार नहीं समझे हैं आप लोग, हम कह दिए। सुनो, सुनो सब जने, हाँ, सुनो, सुनो, का कहा था, सुनो। अरे, हम इतना विकास कराए हैं, जहाँ देखिए, देखो, चारों तरफ रोड बनवाए हैं, टंकी लगवाए हैं, नलिया है, टंकी है। अरे, चेलवा तो और दोगला है, ई चेलवा। हाँ, दोनों जने खाली बस कमाए खाए हैं। हाँ। हाँ, ये तो बहुत बड़ा तो वोट काटा थी। बहुत। देखो, कुछ ले गई तो कुछ कहा तो पैसा। 5000 रुपये दिए रहे, आज तक नाली सही कराओ, तो ले गई कि का सही करवाई हो तू? नहीं, कुछ घूस पात ले लो, कुछ पैसा ले लो, दारू मुर्गा कहो तेरे घर बने खवाए दी। नहीं, दोनों वाले ये तो छोड़ दिए हैं। हाँ, बढ़िया हो गए हैं सब जने। ये फेसबुक तो लागत है बवाल करा दी। अरे, हमारी जिंदगी सवाल है, हमारी जिंदगी सवाल, ऐसा ना करो, ऐसा ना करो, अरे ऐसा ना करो, अरे वोट हमें दे दो, अबकी वोट दे दो हमें, ऐसा ना करो, ऐसा ना करो, हमारी बेइज्जती ना करो। हाँ, अबकी जिताइए, बाजी हम चुनाव ना लड़ब, 5 साल मजा मारे हम। अरे, मतलब, नहीं, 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 नहीं। ए, तनी का? नहीं, नहीं, नहीं। अरे, नहीं, नहीं, नहीं। अरे, ऐसा ना करो, अरे, ऐसा ना करो, अरे, ऐसा ना करो। भाग चलो, भाग चलो। गांव वाले गंवार नाहीं रह गए दादा, सब जानकार होइ गए।